बड़की जिज्जी, चली अब? अरे बैठत है ललकी, बैठत है, सोचत है कुछ रहत नाई गे, भुलात नाई गे। ब्यूटी पार्लर में हियाँ 2-4 घंटा लाग जाए ना। अरे बड़की जिज्जी, चला चला, जवन कुछ भुला जाए ना, हुआँ ब्यूटी पार्लर वाली से मंगाए लेवा जाई। दे दिए हैं, नहीं तो मने इतना सब हमरे कराइबे इक्स बिक्स, मने अपने सब भौहू वहू खुरवाइबे तो रुपया नहीं देबे इतना। जब इतना रुपया देवे क है तो चाय नाश्ता में नहीं दी है। हाँ, उ तो बात है, थोड़ी डिस्टेंटवा ले लेवा जाई। अरे हमार दीदी, डिस्टेंटवा नहीं, डिस्काउंट। अरे हाँ, हाँ, वो डिस्काउंट। कह देवा जाए कि तो डिस्काउंट दिया और कि तो अपना सबको कब हाई में नाश्ता करावे। अरे हमारे दीदी, फिर बोलत हो डिस्काउंट, डिस्काउंट नहीं, डिस्काउंट। अरे वो चाहे जो डिस्काउंट फिस्काउंट हुए है, नहीं कह दूँ सही हो। बड़की दीदी, अब चलत ही हो, चला, नहीं तो अब कहूँ दखनहिया आ जाए ना, तो राम जाने वो काव कही, कुछ कहत नहीं बनता, जाए नहीं दी। और चलिए हमारे सब कराए लेवा जाए ब्यूटी पार्लरवा में, और नहीं रहब ना तो घर कमो करी। अरे सब धस के कहाँ जात रे मच्छर मारवन के बिटियावा? अरे कुछ बोलबे मोटकी? ए जुल्फाई, कहाँ जाते बैग उग लेके आए? कुछ बताइबे हम्मे? हे मच्छर मारवन की बिटिया, का मुँह बा खड़ी हुआ? अरे बताइबू तोहरे सब कहाँ जात है यू? तैयार होइके बैग उग लेके अपना। अरे तोहरे सबके पूछे जरूरत ना रहे। अरे बूढ़ा बहन जिंदा है, जिंदा है, मर नाई गइन। जब छल छबीली बन के जात हो, भतार काटे लोग हो। हमसे पूछ पछोर लेवा करा, कहाँ जात हो, कहाँ टिकट काटू है, बताओ, बताओ कहाँ जात है। अरे अम्मा, फालतू में रसिया ना, जानत नहीं हो कि रक्षाबंधन आवत बा, तो रक्षाबंधन के तैयारी करे के बा। अरे ये नानी लोग, अभिन तो रक्षाबंधन एक महीना बा, एक महीना से पहिले अभिन कौन खरीदारी करे जाते हैं? अरे अम्मा, खरीदारी नाई करे जाते, कुछ समझा करो ना, जमाना के मरई हो तो समझो। अरे अम्मा, जाए तो विक्स करावे, विक्स। बहिनी लोग, ये विक्स कौन खेत के बथुइया हो, हैं? हम तो नाई जानित है। तनी आप सब लोग जानत हो तो कमेंट करके बताई है तो। अरे ये मोटकिया, विक्स काहे कहा थे रे? अरे अम्मा, कहा था पुराने जमाने के मनई हुआ, अब पढ़े लिखे होतू तो कुछ जनबे करतू। भतार काटे, जैसे ये एमए बीए पास हैं, आए हैं हमका सिखावे। अरे जुल्फाई, तही बता दे, ई विक्स उक्स का करावे जाती हैं? अरे अम्मा, इक्स विक्स जौन ये हाथे गोड़ में करा जाता सब लोग, और फेशियल फेशियल उहो सब करवावे जाता है, हाँ, हो जाइत है। अम्मा, जात है ब्यूटी पार्लर। अरे अम्मा, रक्षाबंधनवा एक महीना बाकी बाटे, तब फेशियल फेशियल करावत है एक महीना पहिले से, हाँ, तब तनिका लागब सुंदर मुंदर अपने मायके में। काहे से कि धान और बैठान करिया हो गए अम्मा हो। भतार काटो, करिया हो गई, सब गोरहरका बने जात बा। नानी मोरी, भगवान देहे सकल ना, उहे सकल नीक लागत, हाँ, बनौटी सकल नाई नीक लागत। अरे अम्मा, तो ब्यूटी पार्लर में सबे तो सब कुछ करावत है। अब भंगुई, अब बड़ा बड़वा रवा एकदम बड़वा है, ये बहुत दिन आए बना के सेट करवाई ली। हे अम्मा, तो इक्स बिक्स करवा ले दे अम्मा ना, कराई ले दे। अम्मा हो, तब वो बड़की बच्ची आई है और सब उनके आदमी वादमी आई है, तो अम्मा हो, हमार सब बहुत बेइज्जती उड़ाई है, तो कराई ले दे अम्मा, कराई ले दे। फलाने के नानी विक्स करावे जाई है, चुप्पे से घर में हियाँ बैठ जा, ना तो इक्स बिक्स निकाल लेबे। और कहाँ पाए रुपया रे? अरे जा भतार काटे, काहे कहाँ से आके मर मिट गए। हमें तो लगे तरह की भतार काटी है, अगर जीव नहीं मानी। बड़की जिज्जी तुमसे कहत रहे कि निकल चलो, निकल जाओ, ना दी बुढ़िया भतरा काटी आ जाई है। अले सही माई गए भतरा काटी। और ई बैगवा हम का पैक करे रे? आई परसों का रखे हैं, हाँ? अरे अम्मा, जोन हमरे नैहरवा से गोझिया, गुलगुलवा, मालपुआ आ रहा ना, वो भर लेहन है, एक बोतल पानी ले लेहन है। तो हम सोचन कि विक्स उक्स करावे में ब्यूटी पार्लर में 4-5 घंटा लागी जाई, तो वह खाए के ना वही नाश्ता पानी करा करवे। तो ही नाते लेहे जाता है, पता ना कहाँ कितना समय लागी ब्यूटी पार्लर में। नानी हमार साथ में नाश्ता पानी कुल चीज लेके जात हई। कहूँ जावे के नाई है, चुप्पे से बैठे हैं घरे में, चलो खाना ना बनाओ। और जाए के खेत निराया जइहे ब्यूटी पार्लर है। हीरोइन बनिए हीरोइन, ऐश्वर्या राय बने के मरे जात हैं। अब अम्मा हमरे शरीर में आग ना लगाओ, हाँ। तोहार बात सुन के ना एक सिरिंजी खून घट जात बाटे। अरे काम बूत तो हमन हमेशा करा करी थे। अरे कब्बो सज धज लेवे दे हमरे सबके। अब पुरान जमाना थोड़ी ना रह गया अम्मा, अब नया जमाना आ गया। हाँ, तो नया जमाने के तरह से रखा करो ये अम्मा। देख लिया भैया बाबू लोग, देख लिया, ई लोले लान के नानी आई हमें पट्टी पढ़ावे। ये हीरोइन बने खातिर मर जाते हैं। कटरीना, कटरीना कैफ बने, कटरीना कैफ। अरे बड़की जिज्जी, दोनों जनी छोड़ के हमें कहाँ जात हो? हो देखा, हमें बतइबे ना करेन, दू जनी चल दी अपने अपने नैहर है। भतार काट, आओ, आओ, तू आग लगाओ। नाई रे दखनैया, नैहरे ना जाते, हमन दोनों जने ब्यूटी पार्लर जात है। ब्यूटी पार्लर हमहू जाबे, हमहू भवानी सेट करावे के, हमहू जा ब्यूटी पार्लर है। जा लोले लाल के नानी लोग जा, काम बूत करा, विक्स करइहे भतार काट लोग, निकाल लेबे भतार से के फेशियल करवाइब, आ ब्यूटी पार्लर जवाइब। ब्यूटी पार्लर जइहे के दे बहुत रुपया बाड़ा भतार सबके ना। नानी लोग हीरोइन बनिए हीरोइन, कटरीना कैफ बने। बनिहैं। ज्यादा ना हीरोइन बना, हाँ, जवन हउ ना उहे रहू, कटरीना कैफ बने कोशिश ना करियो। अरे बूढ़ा, तोहार का जात बा, तोरा तुहसे रुपया मांगत हई? हमार मनसेधू कमा के दिया थिन, हमरे जेबी में ठूसा थिन। 200-400 रुपया खर्चे कइ लेबा लइके तो का होइ जाई? मने धान बैठावत निरावत है, कुल हाथ गोड़ मुँह करिया होइ जाए। मने अतना धूपे में धान बैठावत निरावत है, करिया होइ जाए हाथ गोड़ दिया है मुँह। रक्षाबंधनवा के नैहरवा जाबे तो का करिया हाथ और करिया मुँह लेके जाबे, आय? और हमरे सबके चमके क उमर बा बूढ़ा, जानू। या राम दिन के ना, तू ही बाकी रह गए हो बोले के, केहू कहूँ ना जाए, चला, चला खेत में धान निरावा, भतार काटा लोग। काम बूझ छोड़ छोड़ जइहैं ब्यूटी पार्लर करावे। मने हमार बेटवा कमा कमा दियत बा, हाँ, इनके सब उड़ावत है, हीरोइन बनत है। हाँ, ज्यादा पैसा वैसा उड़ावा ना, हाँ, हीरोइन बने के कोशिश ना करा, ठीक बाटे? चल के काम धंधा करा घर का। तोहरे बेटवा कह रहा कि रक्षाबंधन पे आइबे, हम तुहका ले चलब रक्षाबंधन घुमावे मायके में। और तनी ब्यूटी पार्लर में जाए के सकल ओकर नीक कइ लिहू। धान उन बैठावत निरावत में एतना करिया होइ गहू। और जाए के ब्यूटी पार्लर करा लिहू, ये हमार करिया जा, जाने ये कहिन है तो हमार मनसेधू। अब विश्वास ना पड़े ना तो फोन करके पूछ ले। हाँ, हमार बेटवा कहिन है जरूर, बड़ा नीक नाई हो, बड़ी खूबसूरत नाई हो कि चली जाए ब्यूटी पार्लर, चेहरा ओहरा एकदम गोरहा कराई ले है। ई कुल हमार बेटवा नाई करे, ठीक बा? अतना दीवानी ना रहा है। अरे बूढ़ा, कलुआ के बाप ना हम पे लट्टू है, तोहर बेटवा ना हमरे सब पे लट्टू बा लट्टू। तब तो ब्यूटी पार्लर भेजत है ना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। वो बोले कि तुम ब्यूटी पार्लर को जाना, वहाँ से तुम अपना मुँह चमका के आना, वहाँ से तुम अपना मुँह चमका के आना। हो रक्षाबंधन पे मुझको है जाना, हो रक्षाबंधन पे मुझको है जाना, हो ब्यूटी पार्लर से मुँह चमका के आना। हो रक्षाबंधन पे मुझको है जाना, ब्यूटी पार्लर से मुँह चमका के आना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, हो, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा